हाँ ना, ला चाचा, पैसे 50,000 पकड़ा तो हम मुँह बंद कर देते हैं। ला पकड़ा भैंस, का हमार मुँह बंद करबे रे? ज्यादा गर्मी होइ गया है पैसा के तोहरे यहाँ। का करता है ये, मोछा ऐंठत रहबे सारा दिन? काहे? तो का? पैसा कौड़ी कुछ जुगाड़ कर, हमका एडमिशन करावे के लड़कियन के। मोछी से का तकलीफ है तुमको? और तकलीफ का, देखत ही बैठा, जब देखा नहा धो के मोछे ऐंठत रहत है हमेशा। काम का है वो बोला, बाकी हमें पैसा, पैसा चाहिए। लड़कियन के एडमिशन करावे के, कापी किताब खरीदे के है। अबे कम से कम 20 दिन बाद होए एडमिशन। तब और काम ना है घरे में और खर्चा, पैसो देबे तो। जौन रहा तौन तोका दीन है, और कहाँ से केतना देई? तो जौन देहे खर्चा ना होई गे। का जानी कहाँ केतना खर्चा करत हू तू? हाँ, सब चीज ये ले आवत है, का खर्चा ना होत है घर में? तोरे हाथे पैसा लाग जा, जान पड़त है कि हे हवा में उड़त गया। हाँ, रोजे हम लेके घूमत ही, निकरत ही। लेके निकरत ही। लावा द्या पैसवा पहले। अबहीं हमरे पैसा ना आए। लावा चाहे जहाँ से लाइ द्या। का, जहाँ से लाइ मतलब का रे? हैं? कमाए के लावा और कहाँ से लउब्या? कमाए के लावा। इतना काम ना चले, काहे कि हमरे पैसा ना आए। तो अबहीं ना आए हमरे पैसा। कब होए, ओका बतावा, 2 दिन, 4 दिन में कब होए? इतनी गर्मी है, कहाँ जाई? अच्छा, गर्मी है, कमाए ना जाए? कमाए जाए। खाए तो ना कह जाए, ना खाए जाए, घर में तो है भाई। अरे, अब तू हमका खाए पिए के उ सब तोहरे दिमाग में घुसुरे लागे, समझ गयो कि नहीं? जैसे कहता कमाए भी ना गर्मी से, खाओ भी ना, कहा ओकरा आज दिन बनवा खाना गर्मी है, ना खाब। फालतू दिमाग जिन खराब कराबे, पैसा कौड़ी ना है हमरे। बस जा, जौन तोका करे को करा। ठीक है, देखा पैसा हम कहाँ से ले आई थे। कहाँ से लाबू? हम चाहे जहाँ से लाई, तो उसी मतलब ना है ना फिर। जा, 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 जा तू जा पैसा ले आ, जा। ठीक है। पैसा कहाँ से लाई है? कहाँ से यहाँ पैसा लाए? नैहरे वैहरे से के जान ले आवे, आ जाए ले आवे, जहाँ हम कहा ला, हम का करी। अम्मा, का? ये कमाइए उमाइए कि ना कमाइए कुछ? कमाइए काहे के ना भैया, ना कमाइए तो कैसे घर के खर्चा चली? जब कमाए तो बैठत रहत हैं सारा दिन मुँह से। अब जब कहीं समझाई तो उनका कही सब का करी, अपनी बरोबर भाव मरतो गरियावत तो ना बनता है। हम तो करे पैसे वगैरह हमका बिगड़ी, हम कहीं जौन पैसो दे रहे का कह डाऊ। तो खर्चा ना है, कहूँ ना है। बताए तो कहा था हम तो बहुत खर्चा, पैसा देके तू ज्यादा घूमत रहा तू। कहाँ घूमे गए रहे? उनका समझा दू जाएगी। समझा दी। चल। भैया। का माई? अरे कुछ बेटवा कमात हमार, उ कहे पैसा माँगे गए रहे हैं, कहा तहाँ देहे रहे, देहे रहे तो खर्चा नाही ना, कहाँ से लड़कन का एडमिशन होए? अबे एडमिशन हो, 15-20 दिन बाकी आहे, ए महीने के लास्ट तक होए, तो हम कहे उनका, लेकिन वो तो ऊ होइ जात ही कि नहीं, अबहीं चाही, तबहीं चाही, तो कहाँ से लाके देई अबहीं? अबे पैसा देहे रहे इनका हम, समझू? अरे भाई, घरे के गार्जियन यही, तोहसे न कहिए, हमसे न कहिए, तो केसे कहिए? ये पैसा पाई जात ही, तू उड़बो करत खूब। कहाँ गए रही? अबहीं हमहू को बिगड़ जाए। बिगड़ जाए, बिगड़ जाए। हाँ। बतावत यहाँ। तो एकर माने तू कतौ जाबे ना, 20-25 दिन में कहाँ धरा रहे के लिया के दे देबे? अरे तो हम कतौ से लाउबे ना, कैसो करबे ना, बताए है, लेकिन नाही, अबहीं चाहित कहत यहाँ हम ला ले पैसा, हम कहे बहुत अच्छी बात किया, जा ले आवा। आ ये हम अगर बैठा ही तो हम अगर कहिए बस मोछ ऐंठत रहा, मोछ ऐंठत रहा था। इनका हमार जैसे कहत ही ना कि अगर हम शांति से बैठा ही ना, तो इनके इतनी बड़ी ऊ रहत है कि जेके कौनो हद ना है ना। कुछ नहीं, मेहरारू को जो खर्चा चुकत है तो सबके ऊपर रिसियात है। रिसियात ही तो रिसिया, कहत यहाँ हम लाइ ले तो जा लाइ ले, हमका का करे? कर्जा करिहैं तो तुहिन के तो भरे के परे। तो लइहैं तो भरिहैं आपन। कहाँ से वो भरिहैं? कहाँ से भरिहैं? तो हम जैसे कहत है, वैसे काहे ना करती? अब तोहका समझाई तब ना ठीक, उनका समझाई तब हम का करी? हाँ, तो तू चुप मार के बैठा जानू। हाँ। कैसे चुप मार के बैठी? तो और का करी? तो जात तब हमरे लगा। जात ही दई दे धरे हुआ तो। दे रहा कमाई के। हाँ, तो फिर बस शांति रहा। हाँ। वह हाल यह है, हमहिन के सबके बोले बरे हो गया। तोहका ना बोली, के का बोली, कमवैया तू है, के का बोली? अच्छा माई, जा तू हियाँ से, हम हाथ जोड़ते, हमार दिमाग खराब है, सबेरे से कच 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 की आइ के, अब तू हम इनके जोन आया बोले। हम कहत हई केका बोली? तू जा, जा हुआँ भाई, हमार दिमाग सही होए तो हम बताउब। जा, जा, जा। दिमाग खराब कर दिहे सबके, आया ही है। जब देखा वो आ गई है, वो आ गई है। मलकिन। आवत ही। बतावा। फोन कर रहू, कहो कि आवा देख ले भैंसिया। हाँ, भैंसिया इहे आ, देख ले। इहे अटरे? हाँ। तो कितना मांगत क्या है के? अरे देख ले तू, सौदवा जो ना सामान में है। देख, बिना देखे तो लेब ना। लागत होगत कि नहीं? अबे पहिला यार। कितना मांगत यह है के? मांगे के का मांगत है? 60,000 रुपया। 60,000? हाँ, पहिला गया। और ये बच्चे करे वाली है। 40 ताए लागत है, 40 ताए। नहीं, 40 तक का नहीं, और कुछ बतावा। देखा मलकिन, मलकिन, 40,000 एके देबे। 40 वालिस न परे। ओसी 1 रुपया ज्यादा ना देबे जौन अटे, ठीक है? नहीं, ऐसे ना, 60 मांगत है, 50, लेकिन 10 कम कर देते तोका। नाही, 40 ले दे जौन अटे, लई जाई, इनका खवाए पियाई, देखा खवाओ भी ना, तोड़ डाए है का। आए, फिर क्या? जैसे बतावत हा। ए, लाई। कहाँ से आए हा बे? हैं? व्यापारी है, व्यापारी। एके है ना, इतना बोलता है ये, हैं? का आई होता है? भैंस बेचत है और का होता है? भैंस निचकान यहाँ हमारे, अब बच्चा करे खुंजड़ी उझड़ी खाए के तो करबो करे बस खुंजड़ी न खाबे आ। नहा धो लेबे, मोछा इधर बैठा रहबे खटिया पर। हमरे मोछी के पीछे तू घर भे पड़ा हा। जिन महाराज जी न जाए देबे, कतो तू न जाबू। बेचत है ये। मालकिन ले पैसा ले, लग जाई हम। ए, एका धरा बहुत रुपया देख रही, जिर रे। न बोला, चाबे, देखा था। 40। बोला कि ये करबू? बोलाए का, अब इतना बोलाए के बाद ही हुआ, कम लगावत है का? जिर रे। ला 5 और ले जौन अटे। 5 ना है, 10 और दे दे पूरा, फिर 50 दे दे, ले जा। का 50, का बा 40 रे? हैं? का बा? का करी ना बेची तम? हाँ, करो जिन हमसी। करा क्या? अब हैं? काहे ना करते पूछत ही? का करी? आज पानी पानी और का कर दिया? होत नहीं का? खात नहीं ना? अच्छा, सब हमारी करी तो होत, बतावत हाँ, होत नहीं, खात नहीं। देखत हा भैंस बेचत नहीं है यार। काहे के ना बेच दे? घामे चलावत हा चरी काट के वाला। करई के है? का करबे? आय करत तो वहाँ जौन है। नहा धो मालकिन। बैठा है काजल लगा के, एको काम करे। मालकिन पैसा ले पकड़ा। लग जाई। ए, बे, जा, बे, ता जा। ई का बा बोलवा के बेबे करवावत गया तू? कहाँ दिन का बेचत है ये हम? इनके कहे चला? पैसा पकड़ा। का बा होता है? भैंस बेचत यहाँ हम आए। काहे के रे? हमरे नैहर की चीज या बेचब। जब तोहरे नैहर की चीज या, तू नैहर के हो जा, चली जा। काहे खातिर भैंस बेचे? ना बेचाए। ए माई पूतौ कर रहा है बा कि भैंस बेच दे। तो लावा पैसा हाँ। लेना, तू लाई पैसा लाई दे। पैसा लिया जा, कमा तू सबे पैसा हम दे। भैंस ना बेचाए बेटवा। भैंस हम जी रे, हाँ। ये देखा तो बिगड़त क्या है, खुदो मारे दौड़त क्या है। हे व्यापारी, हाँ। तू जा कतौ। अरे माई, फोन करके बुलाई, जौन अटे बुलाए के बाद ही सवेरे के पार देखा भाई। कतौ ना जा यार, भैंस बिके। जाबे, जाते भैंस न बिकाए। भैंस बिकाए बस। तू झुल्लुर के बेटवा है ना? हाँ, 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 हाँ? हाँ। हम जानी तो तोहार बापो ऐसे रहन, जहाँ जान ले कि तनिक घरे में कुछ झगड़ा तिन्न पुन्न बा, हुआँ ले रुपये देखावत पहुँच जाए। समझ गया कि नहीं? हे माई, का भाई? ई झुल्लुर के बेटवा आए। तू जा, चाहे झुल्लुर खो, चाहे जे कहो, भैंस ना बिचाई। ए चाचा, झुल्लुर के ऊपर जिन चढ़ा, चढ़ा हमरे ऊपर चढ़ा, उनके ऊपर जिन चढ़ा, बताते ही। आवे हम कान्हे चढ़ब। टूट जावे, अब वहीं चढ़ लेंगे। अबे जनते ना आए। हैं। भाई बिना दूध है माठा के ना चलत। माई दूधवा लेता, गइया ना लेता, भैंस बेचत है, कहीं हाँ, ला पैसा पकड़ा, हम चली जौन अटे भैंस लेके। मालकिन, आई जा रे, पैसा पैसा पकड़ा। पैसा बहुत देखे, यही का मालकिन, पैसा पकड़ा। सुना पहले, तू माई पूछ जा, हियाँ से चीज हमारा। हम कहत ही ये अपने मन का करी है। हाँ, पैसा जब देबे ना, तो वही अपने मन का खूंटा में हाथ लगाया तो हाथ काट ले बच्चा। रुक जा, रुक जा। मालकिन बोलवा बेचब तो है ये। देखत ना माई पूत राय कर यहाँ। केतना देत है? 45। 50 कहे यही ना? 50 लागे, रुपया कम न होए तो कब न 50 न 40, एक्को के न बिचाई। भैंस नहीं बिकेगी भाई, मैं बोल रहा हूँ। अरे बोले का होत भाई? अकड़बे त हमका? अकड़त है ये। अरे हमरे मामा खियाँ से तो आ रही भैंसिया, बतावत है, काहे ना बिके? इनका जा मामा खियाँ। का करन यहाँ? काहे जाए? जा, जा, माई पूत जा। का करे देहेन है? का करे देहेन है? देहेन तो हमका देन, चाहे जौन करी मा चीज या। मतलब तू बेच लेबू? हाँ, बेच तो लेबे करब। हे देखा हो इनकर दीदा। तो की माई पूत से कुछ मतलब ना है, बस जा हियाँ से, हमका बेचे द्या। हम कहत हई इनका कीमत ना है, तोहरी भैंसिया कीमत बा। कीमत उनका का करी, के करे आऊ है, नहीं कि कीमत पते आए है। जब आए तब आए है। हाँ, अब उ हो जाऊ कोतवाल। बूढ़ा तू हियाँ से जा, तोरी खाए से पहले से मतलब बा बस। भैंस बेचबू? हाँ, भैंस हम बेचब। जबे ए, का बूढ़ा बूढ़ा करत क्या रे? तो का करी, जवानी है का? हाँ ना, ला चाचा, पैसे 50,000 पकड़ा, तो हम मुँह बंद कर देते हैं। ला पकड़ा, भैंस का लइ जा। हमार मुँह बंद करबे रे? ज्यादा गर्मी होइ गया है पैसा तोहरे यहाँ। हमका लइ जाएगा, देखा, सवेरे सवेरे हम देखा, नाटक ना करा चाहिए, 1500 भी ना। 50,000 दे, लइ जा। 50 पूरा है। चुप बे, फालतू जिन बोल्या, एका जान लिया। अबे मालकिन, बात न चीत, भैंस लइ जा, भैंस लइ जा। मालकिन पैसा ले लेहन पूरा। अरे देखा तो चीज हमारा माई पूत राय मचाए यहाँ। का राय मचाए यहाँ माई पूत? और का? समझू? जा बूढ़ा तू घरे। मालकिन पैसा दे दे, हम लइ जा भैंस। देखत हई। हे! भैंस ना बिचार पावे। नहीं, भैंस ना बिचार। हाँ, भैंस ना बेचो। खड़ा रह बे, खड़ा रह चुप मार के, बस जब बातचीत होइ जाए तब जौन ते लग जाया, ओकरे पहले ना। खड़ा रहो। और का? तनिक देरी शांति बनाए रहा। मालकिन। लाई दे तुहिन भैंसिया। चला, हम शांत तो हइये हाँ, तो खड़ा रह जिन। देखत हवे। कहत हई, खुंजड़ी उंजड़ी तू न खाबे? हाँ। का हुआ, खुंजड़ी खाई? खुंजड़ी खाए को हम 1 लीटर दूध ला ले डेयरी पर से, बेटवा खवा दे खुंजड़ी बने का, आ हमका? तू इनसे खा ले इतना। जब करिया न तो का खाई, मिले से रह जा का? सवेरे सवेरे बोलवा के हमार जान ला, बोहनी मारी। चुप रहबे त खड़ा रहबे, जहाँ तक तोर बापो का आदत रही है कि जहाँ तनिक झगड़ा उ रहा है घरे मा, हुआँ पहुँच जा गोरू खरीदे। आ तोरो वैसे आदत क्या है? का करी, फोन कर रही तो आए ही। अरे तो उहे तो लखत रहत है ना। अब मांगी तो जौन मांगत यहाँ ओका देत ही, चाचा। हमका तो बेचे देबे कि नाही? नाही, ना बिचाए भाई। बिके। भैंस तो बिच के रहे आज। कैसे बिके बे? हम लग जाब। लग गई है और कैसे बिके? एस कुछ न हो, ई सब हम क्या, बैठा कहाँ? न देखी, कई घंटा बैठा रहते हैं। भैंस देखता है इतना, पहले भैंस गया। कम देतो ना है ना, 50,000 पूरा मांगी, मोहित जौन मांगत हैं, ओका देत ही, ठीक है? बोल्या जिन बस फालतू। समझ गया कि नाय? हना ले आपन बयाना, जा हियाँ। मालकिन? का भा? जा न रहिए तो आया। जा तू आया यार, जा यार, कहा तही, जा यार। हाँ, ए। बराती फोन करब। हाँ, बराती वराती हम कहते हैं, जा बे यार, जा यार। हमका कम लागत है पैसा हमारे। पहिले तू आपन केतना देहे रहा, गिना ओका। गिनबे तब। देखत हा का कतो चला गए, ई देखत हा, अब एक ठे व्यापारी आवत है ना, आँखी में धूर झोंके। ई गठिया के निचवा कुछ डालत। देखे हो, देखे? अरे पैसा बता है, नियान घरे जा, गादे भैंसिया लग जाए, चला जाएंगे निकलते तब। नहीं माँ, पैसा दो तो जा यार, तू कहत है। हम कह दिन माँ पैसा देवा दे मालकिन। के पैसा हम देखे हो, देख ले हाथ में। देख ले, कहाँ ले है यहाँ पैसा तू? या गठिया के निचवा देखा। कहाँ, कहाँ, कहाँ? खोला का? ऐसे तो ना, हम देखा, हम बहुत, हमार नजर बहुत दूर तक का रहत है। हट जा बस यार। जा यार। रुका यार, रुका। अरे यार, देखत हा, ये बतावा, तोहरे बाप को चोरी लगावत हा, ये अजो नटे। तो का कहत ही, जा ना, ना रही भाई देव। आ चोरी लगावत कहाँ ले यहाँ देखत हा जेब में कतौ? निकाल दे कपड़वा। अब इतना चोर नाहीं ना। निकाल दे। वाह भाई वाह, तै हमरे दुआरे आए जिन आज के बाद। तै जिन आए। अपने बाबू भेजा नहीं। जा। 1900 का पटबे करी। अब जाया किन करी काटा है। ये काट के लइए, बनिए, खवइए सब। लेकिन गजब हाथ मारा। चुप रह गए। गए ना, का निकाला? ए, माइक मार के ली है, अब बयाना क्यों जल्दी में तो हम तो मार दे। चल लाओ, फिर दे, हमको खर्चा हो गया। बस। अब ये भाई, भाई, लेकिन अब चरी ओरी काटे हम फलाने ना जइहैं, इहो बता देत ही। ले तू जा, चरी काटो। भाई, देखा था, जा। पैसा लइ जा, चरी काटे जाया जी ना, हमार कहा माने, ते काट के लइहे, तब इनके मुँह से आइटम निकले। बेच उठे भैंसिया ना, जब ना रहा, फोन करू, इहे उठा लेगी, इहे तो हम करबे करब। चला, 50,000। चला, चला, जाना। ए भाई, बढ़िया। का हुआ माई? का हल्ला मचाए रहे? का हल्ला मचाए रहे माई? हाँ। 2500 तोरे लड़के के बयाना देहे। हाँ। अब हमें से 500 रुपया धइ लेहेन, ओकरे बाद भैंसियो ना देता है हमका। और हमें से 2000 रुपया हमको वापस देता है। उहे 500 के ताईं चिल्लापन होत रहन, का करी? हमके 500 रुपया हमारा ही दे तू। चला हम चलता ही पूछी थे। देवा दे माई ओका। अरे उनसे बिना पूछे कैसे देवा देई? अब तोहरे परिवार में लड़ाई झगड़ा होता तो हम का करी? का करे बुलाए रहे हमका भाई? तो तोहे 500 रुपया देवा देब हम। हाँ भाई, चला देवा दे। भैंस जिन बेचा, बस इहे इतना जान ल्या। तो जा कमा, भैंस ना बेचब, हमका खर्चा से मतलब है बस। अरे दोबारा केहू जबरदस्ती बयाना न देई। हाँ। 500 का हो गई के रे? का होए, का हो, उनका सीख मिले, जबरदस्ती हाथ है, जबरदस्ती हाथ है धरत हाँ, जैसे रुपये ना देखे यही। क्यों मन कहे तो उनका तो भैंसे बिचाए है ये। समझो, का बिचाए भैंसे? फिर वह बात जिन करा, दिमाग खराब हो करे वाली। तो हाँ, हमेशा दिमाग खराब होत है। कब तो सही दिमाग से बात भाई है। का माई? व्यापारी कहत बा कि हमार 500 रुपया लइ लेहेन, फुरा लेहे यहाँ। कबे तय देखे है? हम 2500 तोका बयाना दे रहे हैं, ओमन 500 रुपये कम बाटे। कैसे भाई, तो हाँ, एकदम बैटरी उतर गया है। इनके बोली ना निकले, तब भाई देखो कैसे करत रहे हैं। अरे तो व्यापारी के काम आई तो ओकर ले हुआ 500 दे दे। ये इनका देखत रहे, जौन ये ढाई ढाई रुपया हाथे धरत रहे, तो वह हम कहे इनका सबक सिखा दी। ए प्रताप, कहाँ गवा उ? वही के दिन है। देवाई दे बे, चिंता जिन करा, देवाई दे। का बा? दाई दे का 500 रुपया यार। के था का? अरे, दाई दे, अब का माई से बतावे लागे। अब ओकर कहे जा, चरी काटे से ले जा, तो खा पी के। चरी काटे भी ना दे रहा, जौन इतना दिन से काटत है। अरे यार, दाई दे यार, चरी काटे का। दे दे बेटवा। दे दे, दुकान दे पैसा, दे दे। दे जा। हम चरी ओरी लेकिन जाबो न करब अब काटा, इहो बता देत है, एका ध्यान दे ले हा। चला निकल ले जल्दी। अब आज के बाद ना ये जबरदस्ती के बयाना देहा जी। हम जबरदस्ती आई रहे हैं, मालकिन बुलाए रही तो आ रहे ना, हमका देखते नहीं ना होए के। जा यार, तू का बोलत है बिना मतलब का? अच्छा, पाई जा हाथ जा। जा, चरी ओरी बाल डावा ओका। कुछ न होए, बाला चाहे जिन बाला। कैसे न बन जाए? हाँ, फिर न बाल हम। कैसे न बन जाए? दाढ़ी जिन बाला ना बाली, हम हो बाली जिन बाली, चल निकल। काट के हम लाई बाला, बाला। खवावा, कटऊ ना तुम्हारे जा। पूत ना बेटी दे रहा ना, जा तू ने बाल के खवावा, चलो। हम सब बहुत खवाए इतना। सुने, दोनों जने के कराए बा। राय चल बा। ताई बाल हम खियाओ, बेचे न दे। ना, ना बाल अब वहीं करी है, तू परेशान जिन हुआ। बस, इहे रहि गया तोहरे। Oh no! जाना, चार हुल हम पाई। उ कहे हम न करब, उ कहे हम न करब। साफ करी है तू, जा, जा।